जैसे रोगी भावे वैसे बैद बतावे। अरे परि गई हमरे पाले, ना त भतारी काटत तहन निकरि आवत किचकिल। दादा, मेर मेर का खाना बनवाए है भतारी काटी। ई नाय कि पठाई दिया उनहु दोनों मिली कहिया कि आवे कौनो अढ़वा टढ़वा कराई लिहे। अरे कम जरूरी बा कि यक्के मनई का तारी गारी लियो। अरे बूढ़ा तोहरे परिहैं किरवा, यह नौवा पार करबो तो पार करबो, नहीं तो असो रोजी ना होई तुहे, दूसर नवा देखे कहिया। अब यहो भतारी काटब के देखो कवन गत होत है। अरे हमारे राजा जवन सुख करे के हो तवन कई लिए दादा, कई लिए। अरे वह पतोहिया आई जब खोंसी तब वही लागे पता चली। हाँ, नाई तब ई तब बैठ के मजलिस मारब ना हुए, तब काम करिहैं दौड़ दौड़। छोटका, या छोटका, बहिनी खनवा तैयार भई गवा हुआ? जिज्जी लाग तो हयन मही मइहाँ तैयारे करे मइहाँ, भिन्नैने से जुटी हयन। कै बजे नौवा बाटे? अरे बहिनी, तू तो गरमान है हुआ, लागत है अचिया लागत है, तो तोहर दिमागवा गरम हुअन जाता है। अरे काउ गरमान है जिज्जी, अब भिन्नैने से बनाई थे तो का यह जुनिया भर में ना बनाए हुआ बाई? गोहराओ अम्मा का, उन्हें बड़काऊ का सब चलाना वहाँ करे। अब वह कहाँ हिन? राज दुलारी तोहरे। अब का बताई बहिनी तुसे हम, कहित बाई कि जे हमरे दुजन के ऐसा है ते बसर करे लियत है उनके। अब तुहिन देख ले, वाजिबी बोले जिज्जी, गलत कही तो बत्ती जूता मारो जिज्जी हमार। भिन्नैने से उर्द पीसन है और केराई के दाल पीसन है, लेकिन तैया भतारी काटा पूछे ना आया है इनके को, ललका, तू का पीसी, का करी है, कवन मेर बनैबो? एक तिनका लकड़ी नहीं रहा जिज्जी, जने बसमारी में सी लकड़ी खींच खींच लेके आन है, और अंगूठा में कांटा गड़ा बाय हमरे। लेकिन तब का करे जिज्जी, अरे मर्द मर्द से हमरे में गाड़े लायक है कि जब कोनो चीज कही तब का गाड़ी बड़े तार दियत हैं। अब यक टहल करवावे ना आया है जिज्जी सास पतोहा। कहा तो जिज्जी तू आए रहा, मई दीदी हो रहा वो सब है, दलिया वलिया नहीं तो हम वहाँ करे परत। जिज्जी तू से बताई था, हमार जियरा में कचान जाता है ना कि मना कहत बाई कि मघई नौवा अंत कई डारी हम। अब वो है त बहिनी, ज्ञान है, इहाँ से बहिरा निकरन है, तुहिन तो देखत है, कुछ हम झूठ नाहीं कहे है। कुल फटकौरिया बर्तन मांजे हैं ना, और जहाँ नवा करे के बा, हुआँ चौका लगायन है कच्ची माटी के रे, और कहन है बिछायन है, गन है अम्मा का गोहरायन है, और बड़कऊ के यहाँ दिहन बाटे, तमहा से दिहन है मुरवारी धरे कइहाँ। त हम कहनी, "आओ सबे नवा करत," तब कहिन, "जा देखत तैयार भवा कि नाहीं," तब हम आयन बहिनी। अब गइन है फोन मिलाए, मर्दे से ने गुटर गुटर बैठी वहीं मढ़री के बतवात हइन। या बूढ़ा भतारी काटा का अखिया फूटी गई बाय, बही गई बाय। नाहीं कह पौते हइन कि जाओ तुहूँ कुछ करवाए लो घर मइहाँ। नाही जिज्जी, वह का नाय कह पौते हइन। कोहा ललका, अबहीं बताहर खाना नाय तैयार भवा का हुआ है? 6:30 बजे का नवा रहा ही, अबहीं तक का तू खाना नाय तैयार कर भय है वो। का करत रही अबहीं तक का तू? रियागा होत रहे अम्मा, रियागा होत रहे चूल्हमा मइहाँ। जात रहे रंडी हुए। चुपाई मारा बहिनी, नहीं तो अब छोटकनवा गरमाए जइहें, अब अम्मा उधियाए जइहें तो नवा जाग जाई सबके। कोहा जिज्जी, नवा का जाग जाई होय? मारे ये देखो कतना रुआब से नहीं बोले हैं। उन्ना भतारी काटो कहिया बैठाया है, मुड़े चढ़ाया है। हम कहूँ का नौकर चाकर होई, हैं? जतना इनका अम्मा बप्पा दहेजवा दिया है, ओतना हमारा भी अम्मा बप्पा दे के आया है। कहूँ हमें सियातिन मनाए पठे दिया है, जानियो? अब का करी बहिनी, तोहरे वर से बोली तो उनके जाई, उनके वर से बोली तो तुसे जाई। हम बताओ का कह सकिता है? अब देखो बतवात है, उन्हें नहीं अड़े पौते हैं, भतारी काटो कहिया कि अड़ाई दिए। अब हमें गरियावत रहीन कि तू अबहीं जाए हुआँ दही नहीं फेटी अम्मा, नौवा के कटोरा मइहाँ। मोरा जिज्जी, आज ही तो उनके किचकिलिया डलवइबे, अब्बे हम देखिया बूढ़न चाह के अरे नहीं के, अब्बे खाते मा का चाहिन करब हम। और सबके नमा जागी। अगला साल से हम करब अंते, बड़ा दुई पुटकी बनाए के खाए के नवा कई के आपन वल्ली बैठी तब। चले यहाँ हम दुनिया के कन काम करी, कराह बटुला माजी, कौनो भतार काटी किनारे ना आवत हईन। अरे बहिनी, का कहा जाई हो? अरे बहिनी, तू सब अलग भई जाबे त हमहू अलग भई जाबे, का करबे हम एक रह के। जाई हम अम्मा गोहराई, तब तक तू हियाँ सम्हर कर मैं। भतारी काटो नहीं का आया है, चल हराए हम्मे। आया और अंडी तोहरा बात किसके लिए डलवइबे आज इन हम। सबके नवा जगइबे। करो अम्मा नवा, बड़ा दियर होन जाता है। हाँ, हाँ, बच्चा करी थे, दहवा मींजा है वो। अरे अम्मा नाही, उठे बहुत दिक्कत होता अम्मा, गोड़ा चंगुरी का बैठे बैठे। बिन्ने से बनायन, कुल थरियन निकारन, चौका लगायन, पीढ़ा रखेन अम्मा। केउ जनी नाई कहे हैं कि आमे दहवो मींज दिए। अब देखत बनवारी बप्पा देखत हो, यह पतोह ना हुआ त कुम्मी नरक होई जाए हमार सबके। अब इनके सबके तनका वो इज्जत आबरू नाई है कि भिन्ने से ही मेहरारू अकेले करता है, त जाई कुछ कराई धराई ले आई। अब बताओ ले हाल, अब दोनों जनी मजलिस मारत है वो। आ चुपाई मारो अम्मा, कौन जरूरी बोले कहिया, जैसा जा करी वैसे भरबे करी। ई त कौनो उतीरा ना हुए। अब तोही देखा बप्पा, गलत कही त कहा कि लड़ावत भिड़ावत है हमरे पतोहियन में यहाँ। बिन नैनन से केउ जनी देखाए नाहीं परे है, दाल पीसे में जवन फलका परा बे हाथे में यहाँ कि तुसे का बताई। धीरा रहा बच्चा, आज इन तनिका किचकिलिया डरियाई बब्बे हम। त तू का करे पीसे लागी? बोला, हमें बता देती, हम पीस देते हैं ना। हाँ, रजनी पुता, तू यह लायक होता, त हम ई में न भुआ गए परत। हर जाते कोनो आई चाहिए, तब पोल खुल जाई। हे अम्मा, तू जल्दी जल्दी नउआ करो, महतारी नाई तो आई जइहें सब तो लड़े बोले लगिहें, तब अब्बे तू नउआ ना कर पेबो, तोहरे जियरा खटक जइहें, कुछ बोलबो जैसे। तू चिंता ना करो बच्चा, केहू का तना औकात ना बा कि हमसे लड़ी भिड़ जइहें केहू। तब हूँ अम्मा तू करो नउआ, करो हो तू नउआ करो, बप्पा तू नउआ करो, मम्मा तू नउआ करो, सभे करो। ना तब यहाँ झगड़ा कचारी करे लगे तो सकर नउआ जाग जाई, बड़ी वाला अब ले ली हव। ये बता, कते बहुत तू भिड़ावत रही। अरे मोरी मैया, देखत हई जिज्जी, का होई गवा बाई, देखत हई तू? अरे बनी, हम बूझत हई कि देखई का करत हई सबे। मरी मरी बनावा गा हमरे अलवा, आ नाम कमात हई भतारी काटी है, देखा बैठी है परसत है, करछुला उलचत हई। या कुल तारनिया, मैं तिनकवा तुरावे तू नाई गए रहिउ, आया है भैया करछुला उल्टे तू, करछुला उल्टे में हमें कवन फांसी लागत रहा, हम ना उल्ट पौतन का? का बाई बा, ता बढ़िया हरी गवा बाई का? अरे मोरी मैया, देखत है बूढ़ा, तू देख ले बखिया फाड़ के रे। अब का अम्मा का सब बोलाए बाटे, जब नौवा करता है तो ना बोली है वही। बतारी काटम नहीं का नवा सवा जाए भारी मैया। तू पहिले बताओ काहे आयु हमार बनौका छुए तुमाए? तुहर ई मजाल होई गवा बाई कि जो हम बनाए रखेन तो परस आई गया है यू। तिनकवा तुरावे तो तू ना आई गया रहे कि चली जाओ। का बूढ़ा तू का मुँह फुलावत है माई? ले, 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 मुँह खोस दे का बुढ़िया के रे लठिया ले आओ खोस दे, तभी वही लागे बोली, ई नवा करत है बतारी काटी। देखत रही अम्मा, यही कहत रही कि ना कुछ कहना तो सुन ले है तो बोली है सभे आई के। बतारी काटम नहीं का तो हाँ, तो हम ये बड़ड़ी आए थे किचकिल। ले भतारी काटम लियो, तो ना बहुत मन बढ़ कर यही दादा, तो हमार सबके गति करवावत है, यक तिनका में नाई टरते हैं। अब आए हैं परस के नाव कमाई लिया है, देखत बा कब से बुराई करे जात है ये। मोरा बूढ़ा भतारी काटा कुछ बोला भी ना, पता नवा करता है कि मवंधा लड़की है, ना पता कि समाधि लिया है, भतारी काटा मारे कुछ बाहर डालती, बोलता नहीं है इन कुछ। भतारी काटा तो बूढ़ा का मारा बाऊ। बाप रे बाप, मामला बहुत गरमान जाता है, लागत बा भागे परी। यहाँ के झाड़ू में मऊ हाथ साफ कर ली तब भागी वही लागे। बुढ़न चाह नहीं का तुम बहुत गत करवाया है हमारे सबके, तुहे तो ऐसे लिखा बा कि तुहे कूचे दिन रात। नवा जाए भाड़ में रुकी रहो सबे, तब तहार सबके बताई थे वही लागे। आ बुढ़ऊ, आओ तू रपट के तब दम लिया भाई, आओ। चल रे बुढ़िया, तू यहाँ से हटता तब बताई वही लागे इनके सबके हम। हाँ, हाँ, आओ, आओ, बताओ, आओ। आओ तू सोठिया जाबो तब तू दम लिया बा बुढ़ऊ। तू कम गुण के ना आए, हम नास कटाऊ तू। बाप रे बाप, बुढ़वा उठ गए, भाग गए यहाँ से दादा। या बहनी ललका लहा दिया हुआ, अब रहा दे ना मार, अब रहा दे, अब भतारी काटो ना तो जला वही, वही सीधा है। तू की रह जी नहु सिखाई दे सबक तब चली भई लागे। भागा भैया जान बची तो लाखा पाए दादा के भतार काटी चक्कर मैया मार कूद जाबे हम। छोड़ भतार काटो तू हमें, तू छोड़ो तो बताई वही लागे हम। वो भतारी काटो तोहर बहुत होई गवा। रंडी नहीं के उठाई गनगना बहाय दे बा निकल आई अचरवा तोहार। वो हरे मताई तोहरा धनी है। पूछ डारी गई लेकिन नमक आत का बोली ना।